बतावा, सबकर आदमी घरे बायन, हमार आदमी परदेस भेजले बाइन, इनके का गलत दिमाग बुद्धि बा तनखा, हमार जीव ना है, हाँ? एन हमरे भतारे के भेजले हैं, अथा कमाए भी दू, आ यहाँ सबकर भतार घरे में सब बैठल बान। हमार ना मान है, हमार ना भतारे के संगे घूमे के मान है, हाँ? इतना गुस्सा लगला, मन त कहला कि हमहू चल जाई, चुप मार के, कहाँ रुक जा, अच्छा, हम बूढ़ा के अपने बोलावत है ना, बूढ़ा बहुत पूजावली हमरे संगे अंगरा दर्रली ना। ए अम्मा, अम्मा हो। का? यहाँ बा। का हुआ यहाँ रे? आवा, यहाँ तो हम बताई हम। का हो? का हो? बाप के कैसन बड़ा भुसुर भुसुर करे है? ये बतावा, हाँ। सबकर जवान घरे बा। हाँ। हाँ? हमरे एक आजाद भतार बा त ओके भेजले है, उ कमाए धमाए तो के। कमाई ना तो खाई का? तू खाबू का? ये फैशन इतना बा तोहरा आई कहाँ से? ई ना, सबका फैशनवा में आग लग गल, जर के गल। कैसे बा उंगली फोड़त रहे, हाँ? चारों। सबकरे में आग लग गल कि हम ही कहत हऊ, हाँ? ई तो हम अपने जमाए के कमाई कहत हई, दूसरे के तो कमाई कहत ना है। तो का तोर विचार है, तोर का से बड़बड़ बड़बड़ कइले है? देखा, हमहू जाबे देश परदेश अपने भतारे के संग है। अच्छा, तो अपने भतारे संगे जाबे परदेश? हाँ। तो बुलाए ले, ले जो। क्यों तो रोकले है? ई ना तो काहे तू कहाँ लोग बची रे, अबहिन जी ना ऐसा, अबहिन जी ना बोथा ले कटाई ले आए, का धाने कटाई ले। अब ये ना रख, घर खर्चा है, गोरू चौका तो हमारा जवान लिखल है, हमारा जवान लिखल कमाए धमाए के और तो सबका रही बेलौरा भी ना थान, ओकरे भी तो ना कहा तू। तब तो फोन बतियावली तो मगा अपन कायदा के चलावा। कहा थोड़ू ना हम। हाँ। हम सीधा उनसे पैसा मंगा, हम यहाँ से जा, बात जौन साहब। अच्छा। एक फरियाला, हमरे जवान के बाइक पर सब कमाई हुरत बा, ऊपर से मैं ताव पखारत है। तब ऐसा ना कि तब ऐसा ना ना, तो अपने जवाई बुलाई के जा। हम का अपने जवाई बुलाई के जाई? हाँ? तोहर जवाई कमात होगा तो घरवा खर्चा ना चली? का खर्चा का चली? हाँ? तोहर खर्चा ना चली? कौन खर्चा हो? तू इतनी फैशनी हो, कहाँ से आई? हम अपन कमाए, हमार आदमी हमरे लगे रहे, अरे, तो ये बता, आ गई। अगर हमार आदमी ना खेतिया करके दे, तो कहाँ से नहीं होई, नहीं अपन कहाँ से ले? अपन हुरिया के खड़ी, खड़ी, अरे, मनई लगा के हुरा। अच्छा, मनइया तो रुपया रही ना, तो बहुत दुनिया रही। अच्छा, अम्मा, एक ही भी कमाए लग जवाई बदे का जवाई नोट कमाए लगे के गर्मी आई गई ना। एक जैसे एकर भतार कमात हो, तो हमार भतार खेती में गाड़ रगड़त होगा। हाँ। खैले ही रही। कहाँ से खेती कितना कहीं रहे तो रुपये लेके घोटला। कितना तो करबी खेती, हमको जतैला दाल, नून, तेल कितना खरीदबी? हाँ। तो खेतिया ऊपर आ जात है हमार आदमी, डाल छटवाई। अरे, ये झगड़ा करे के सामान है, एक कौआ कनी। बड़ा भतारे के लेके चटबी का? तब का? तब का? जो वो जैबी का बना लेबी उठिए। जैबी जो चार पैसा बचा तो बची तो कल लाली ली। बतावा, इतना सरवा, इतना के दिन, दिन के दिन उड़ाल जाता ना, तो हमरे कौनो लड़की न लड़का, कुछ ना भर। आज रातन लगे तक के हमहू नानी बारी होइत ना। अच्छा, ई बता, हाँ? जो होए के रहला, तो एक दिन के रहला। तब का? 30 दिन के रहला, का लड़का वालन के 30 दिन रहबी अपने दिमाग लगा तब होई। अरे, साल भर में आवत है, 15 दिन रहा ना तोरा सथवा ना, कोई जरूरी कि रोज लेके भतारे के रहबी तब बा? तब का ना? तब का? हम तो सोचिले हमार भी कमाए जाई, कुकुरिया सोचे तो हमार आदमी घरे आके बैठा, जवन दाल नून तेल चला तो उहो ना चला, मुँह जूठो ना लगी। अरे ऐसन कहीं एकरे कहाँ घमंड इतना आई गया, ले बड़ी घमंडी होई गई। देखली थी कि तोरे अंदर भतारे के जरूरत पड़ गया। हम जात चलत है ना, चलत है, हम कागल फोन के लगाई के बतियाए भी ना। हाँ, जो ठीक है, चलत है, बतियाए ना कि देखा ऐसे ऐसे तहार उन कहा था। हाँ। तहार मइयो कहत बाइन, तहार जौन बाइन भौजी का लगी हन, हमें तो उहो नहीं पता। तो का लगी? पता, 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 देवरान जेठान ना जानत है, हमसे पहले को तो ही आई। हमार तो कुछ ना हो, बस। तो अरे, मतलब, झगड़ा कर तो देवरान जेठान झगड़ा कर तो ओकर बात अलग हो गए। एकरे अंदर पाप छछाता है। हम जात है, हम अपने आदमी फोन करता है। झगड़ा करत है ना। अरे देवरानी जेठानी बारी ओकर जमाई बाटे, खेती गृहस्थी करत बा। अब एकर हाँ, भैया खेती गृहस्थी करत है ना, हाँ? तो कैसे एक दोनों की समझ में ना आता। अब एकर जवानी थामे में थाम नहीं ना। एक भतार चाहत है। आए, अब ई का कि ओना बड़े घरे है ना, कमा जाके लोग खेते में देख जाए और पानी सुना पहले। तू लेके जाके खेते में। हम खुद जात है, हम अपने आदमी से चल भाई, फोन लगा के कहा कि देखा, ऐसे, ऐसे बूढ़ा और बड़का ऐसे कहा था। का कहा था ना? हाँ? हाँ? ए, का देख रहा हूँ हम तो लारू जी। का देख तो कहिए है। हाँ, खा था हमर जवाई कमाई ना, खा था हमर जवाई कमाई तो बोलबे करे। जवान खतिया करत हूँ। भैंसी के गाड़ी में। हाँ। हाँ? भैंसी के खबर कमाई, भैंसी के गाड़ी में डाल। हमें उससे ना मतलब, हम जाते अपने आदमी के चलते फोन लगाई। हाँ, जो लगा, नहीं तो फोन ले ले, जो लगा, जो, जो, पूछा था ना। जो। ए माई, ऐसे में ना चल, तो खाना रखो, अगर भरोसे अरे, कैसन जवानी का आके जवाई के घमंड होइ गइल रे? जानत से, आज तोसे बतावत है, कौनो इतनी चढ़ावत तो नहीं का? चढ़ावत ना, इतनी छिनार हो ना, भैया भौजी जब घर में जात है ना, ई दबक के देखत है। आय हो बहिनी। पूरे काला में पास हो। ई झाँकला का? झाँकत है, पर्दा में से झाँकत है। अरे बहिनी, का? हमने बता बता के तब से एकदम महाभारत कर दिए थे। ए बहिनी, एके फोन करके कह दे अपन जाए, नहीं तो का पता चला कि बड़को के आवाज से ले। अब हमें कुछ ना मालूम, चला, चला पहले। सही कहत हऊ, चला। बतावा, धान लगवा दे, पता नहीं कौन बीमारी लग गई, इतनी घास रहल, कुल निरवाए है, कुल करे है, लेकिन जौन हो तनिको फूटे के नावे ना लेत हो, हैं? देखा लिया, सोचत है कि लिया कि जिंक मार देई का, यूरिया जिंक मिलाए के मार देई। का करी, दिन भर खेती में करत करत मरत है, घरे के मेहरारू आपन सुत के मौज करत है। यहाँ सरवा खटत खटत जिंदगी चल जात बा। चलत है ना? आज हम का पूछत करी, हे भगवान, कौने ओरी जाई, का करी? अरे, हमारी माई तो हमार जेठौतवा हन हो, इन्हा हम मन तो कहा था कि इनका घरवा उजाड़ दे का हम। चला, चली तई देखी कुछ काम उम करी। ए भैया, हे बैठा, बैठा तू ऊपर। कहाँ से आवत ही रे? बैठा पहले। अरे, तुम्हारे कपड़ा पे चढ़ जाती हो। अच्छा, ये कहा था, कौनो ये बतावा, हम लजाब ना तोहसे, जाना? काहे ना लजाबू? लजाब ना, ये भी दुगना लजाबा। कत जगह ये तो ना बा बैठा वाला, बैठ, अरे, वही बैठ, तू कहाँ है? हर कन के, यही, वो दिन उठा रहा, हटा, बैठा था, रुका। ये कहा था, वो दिन जब हम, आज हम तहार माई, तहार मेहर, हम तो झगड़ा कैले हैं। काहे बदे? हम बस वैसा कह दिया कि हम हो जाब देश परदेश। तो वही बदे झगड़ा कैले। अच्छा, ये बतावा, हमार दिल मन ना रहा दुल्हा के लगे सूते का? अरे, का बोलत है, तोरे लाज शरम आज हम लजाबा ना करब। हाँ? आज हम तनखो न लजाब। तोरे तनको शरम लाज हो? कतना ना लाज को कर, हाँ। ये बतावा, हमारा दिल मन ना छोट है हमसे, ई कुल शब्द बोले के चाही तोके? चुप रहा। आजकल मनई जेठौत ना छोड़ता, तो हम तो तोसे बातें कहत हैं, हम तो राखत तो थोड़ू ना है। हमें जौन बात देखा तौन साफ कहत है। रखबी का, हमरे मेहरारू लड़किया ना हम, तही रखे वाली है। बतावा, इनका अगला सब दिन कहत हैं, हमार मन ना हा, हमारे मन ना हा कि लड़का हो आवे का? आय? तो लड़का हो आवे के मन हो तो जो होती काहे ना? आय? तो हाँ, कहत है हमें देश परदेश जाए दा। काहे ना जाए दे? परदेश जाबी तबे लड़का होई तोरे। जब हमार सड़वा ना रहे तो गैया कैसे गाभिन होई? अरे बप्पा रे, बात ई हो। हाँ। हाँ। ये तो मैं कहबा रुक, अच्छा, हम ओके फोन करके बोलवा देत हई। हाँ? जाए देता, ओके बुलावत है। हम तो तहार जब उतरे तब है तोहार देख के हमार मन कौनो आवत ना है, नहीं, नहीं कहीं कि ओथा। अरे के आई, के आई हो? हाँ? हाँ? का, ई जानत है? हम तो पहले जब उतरे ना, तब हम तोहसे कहे कि हम तोहसे मोहब्बत करी था। अरे तो खुल के बोलल हो तू, अब का बताएं? हम तोहसे बहुत आज हमरे का दिल के बात कह देलू, हम तोहे आने गल रहे ना, हाँ। वही घूंघट में देखले रहे, तबे हमार करेजा एकदम धक धकाए लगल। अरे हम तो कहे कि हम जाने कि अच्छा, ई हो कि चला देर सही, हम तो दुरुस्त भल, आज जौन है बहुत दिन के बाद हमार मन का बात कहलू अब। अरे हम तो अब तोहरे लड़का ना टीम तैयार कर दे। अरे हमारी माँ, और का? सुना, ऐसा जिन हल्ला कर दे है कि ओथा बाद में हम मराए लगी। का करा मराबू, लेकिन यह हो कि लोग पूछिए कि केकर लड़का हो तो का जवाब देबू? का जवाब देब? कह देब कि हमरे आदमी का हो। अरे गाय है तो गाय है तो गाय गाभिन होबे करी, दूध देबे करी, ओसे मतलब ना रहत। केहू देखे रहा, हम तो खुदे नैहरे के झगड़ाऊ है। हम बहुत झगड़ाऊ है, हमसे हमार चला परिवार तो हमार देखा भाई, ऐसा ना साँड़े का दोष ना हो। हाँ? साँड़न का तो जौन गाय साँड़ कहत हऊ ना, हाँ। तो साँड़न का दोष ना हो। हमके लड़का होइबा कि ना होई? ना मोर दोष, ना तोर दोष, अब तोरे गोसाया का दोष। हाँ, तो हमार गोसाया छिनार बदमाश बा, तो का गला हम का करी? हाँ, तो अपन तू समझा, हमार जब कहबू ना, हमार ससुइया छिनार बदमाश बा, तो हम का करी? जब कहबू तब हम अपन एतका खाए पी के तोरे लगे आ जाब। हे देखा ना, हम छते पे आज जसौना लगाए, जाना? तू वही छते पे आया, ई जिन कहा कि ना एक दे, आइले पे कह दा कि ई जिन कहा कि एक दा ना, एक दा और। ऐसे जिन बोलन, मरबा कर भी जान ले, भले जेठा उठा हम्मे देखा 10-5 बार चाहाला। आय? हैं? तबे जौन लड़कवा सेहराई कि वैसे सेहराई? ना, सुना पहिले, अब एक लड़का जहाँ होई गल, अब एके होवा देबा, हमहू नाधी बारी हो जाबे, हौ कि ना? अब एक आखे हमरो अचरा में खेल जइहन कि ना? अभी कहा कि अब तो हम मजा लेवे के बात, मजा लेके मने हट गया। अब एक आखे होइबा, अपन देखा, तोहार कहे के मतलब ई है कि नानी बारी लड़िकारू हो जाबू तू। हाँ। त ई जिन कहा कि हम तोहे कमाई के खियाइबो करी। वो तो कहा थी। हे हम कमाई के खियाइब न, इहो ध्यान रख ले। पता नहीं काहे तोहार ऐसा छुई ले ना, हमार जीव धक्क से कह देत है। अरे तोहार छुले हमार शरीरिया गनगनाए जाले। हैं? ऐसे और छुए बड़ा नीक लगत है। अरे काहे ना निकलेगी, नरम नरम हाथ। ये अरे। का कहत है तो? हाँ, तो बहिनी हम डरा परे, हाँ। अरे अरे मोरे माई, ये का करता हो? अरे ए माई, है देखी आइल है, एक धनवा में देखत रहे हमका किरौना लगल है। नहीं माई, हाथ पकड़ो दिए रहे ना, धाने में करन, देखो धाना ये लोट गबा। अरे कमर को सया काटी कहे से रे? कमर कहे से बड़का देख ये देखा बड़का। धनवा में दोनों जने रहे ना। ये बड़का, सुना पहले, अगर हमें छिनारा लगाबू तो हमसे बुरा के होई ना। हम बोले तो ना है, तो बोले तो नहीं है। नहीं, कुची का देख, ई का बैठ के ओसे बतियात है तई। भाई, नहीं ना, ये बहुत आयो, है तो का करी हम, हम अपन खेत कियारी न देखी। वहाँ हमें समझावे के रहल। उन्होंने अच्छे झगड़ा कैले रहले, जात रहल मराए। तू बस तू अपन अपने कब्जे में नहीं कह सकत हऊ तू। यह समझावत हन कि बहिनी तू बड़ी हऊ बिट्टी। हाथ पकड़ के यहाँ बैठ के कुल फुसुर फुसुर बतियावत हऊ। ए, सुनबू हो? नहीं, तू कैसे लोटा भाई धोना ना। ई आइल है। ए बड़कू, तू जा पहले अपन काम कर। ई आइल है, कहाँ थे आओ? कि बतावा, हमरे न आगे न पीछे केहू नहीं, हमें सब सतावत बान, मारत बान, हमारे एक आदमी हो परदेस हो, हम जाते कतो कट मर के मर जाओ। तो हम कहे, "बैठ, अच्छा, बैठ, बैठा ले।" बोला। हाँ, सुनबू पहले, बैठा ले, तो ओकरे बाद कहा थियो, हमरे कौनो गदेली गदेला ना है, तो हम कहे, "जो गदेली गदेला होवा ले," तो कहा, "जब हमारा आदमी है ना, तो होई कैसे?" उहे बतिया, उहे बतिया हम बोले। तो हम कहे कि चल, अच्छा, कौनो बात नहीं, गदेले वाली बात है, तो चल, हम होवा दे। कसम खा, तो लड़किया, तो लड़किया कसम, तोर पेट में लड़किया कसम खा के, एकरे साथे खेत में का करत रहा? अरे, हम ई कसम फसम न खाब। देख, देख। हैं? देख। चलू। हम का कमी कर दिया? अरे, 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 आज हम बेटवा फोन भेजब, हाँ। आज नहीं, का देखलिए तो बतिया? का देखलिए तो? हम रहू ना देखो, अब हम खाए के मार देब, हमें जान लेबो, हमें जान तू ना। लड़का निकालो तो है हमारे। जैसे नहीं हम छिनार पर करके आए हो, तो दादा तो हमें जान, अरे मोरी बहिनी, के नाने जेठाऊ तो भैया ना चिन्हा था, ओकर हो। अरे बाप रे।